तो ठीक है भौजी डार्लिंग, अपने बताओ। कि तो भौजिया कह लियो, कि तो डार्लिंगिया कह लियो। जाओ देवरू, तुहू जस आयो। अरे भौजी, जब हमरे सबके संबंध दूसर होइगा त का भौजी देवर लगाही? आय, ना तू हमें देवर कहो, ना हम तुम्हें भौजी कही। डार्लिंग, सोना, बाबू, जानू कहि के गोहरावा जाए एक दूसरे के। काउ कहत हियो? उहे तो हमहू चाहित है। नहीं, नहीं, डार्लिंग, सोना, बाबू, उहे हमहू चाहित है। और बताओ, सब बढ़िया है? कब आइबू? आवे क मन नाय कहत है का गौवा? आय? अरे भौजी, बहुत मना कहत है, लेकिन अब काउ करी भौजी? मना तो ये कहला तुम्हें एक झलक देख लियाई, हाँ, तोर हाथ पकड़ के तुम्हें चूम लियाई, लेकिन का करी भौजी, सार नाई के छुट्टिए नाई दियत है। अच्छा, एक बार और कहब जब इतना तू कहत है तब। ये हमार सनम देवरू, सुनो हमार बात। वहाँ से एक काम करो, तू छोड़ दियो काम काज करे का, और यहीं चला आओ गाँव। यहीं हमार तोहार संबंध भी बना रही, और तोहार जौन काम बाटे ना, यहीं काम वाम ढूंढ लियो और यहीं रहो। अब हम तोहरे बिना एक पल नाई रह पाइब। जानत हो तोहरे भैया में ऊ मेर के कौनो बात नाई रहि गए। हैं, बुढ़ौती में का उनके जवानी छाई, तो अब वो हमरे लायक रहि नाई गए हैं देवरू। तो एक बात बताई देत है, यहीं आओ ना, हम कहूँ दूसर हेर लियम ना, फिर रहि जाबो तू। तब ई ना कहे भौजी, ई काव कह दी हमरे साथे। हाँ। अरे नाई, नाई भौजी, ऐसा ना करियो। हम आजे का आज टिकट कटाई था और आजे हम गाँव पहुँची थे। तू परेशान ना हो ई कुल कत्ती। अब हम वहीं रहब, वहीं कमाब, वहीं खाब और वहीं तोहरे साथे रहब। हाँ, ऐसे तो ना हो सकत है बिल्कुल भी। हाँ, तो हम फोन रखी था ना, कहूँ आए वाए जाए ना, सुन उन ले, तो हमरे सबके भंडाफोड़ होइ जाई, ठीक है? तो हम एक रिस्क उठाए नाई चाही था। ई हम जानी थे कि हमरे सबका रिश्तो बरकरार रहे और केहू जानू ना पावे। हाँ, और हमरे सबका काम चला करे एक किनारे। ठीक है हमार देवरू? हाँ, हाँ, हमार भौजी ठीक बाटे। I love you हमार भौजी, हम तुमसे बहुत प्यार करे लागे हन। हाँ, ई रिश्ता सही में रिश्ते भर रहा ना, लेकिन अब ई मोहब्बत में बदल गया भौजी। अब तोहरे बिना एक छिन नहीं रह पाई हम, एक छिन। सही में भौजी, तोहरे गुद्दार मेहरारू भगवान किस्मत वालेन का मिला था, तू हमहू का मिली ही। का बताई? अच्छा, उनको छोड़ा, आयो यहीं बगिया के तरे मिला जाई रुआ जाए, ठीक है? और वहीं बतुआवा जाए, जौन मन भर के, दिल भर के बात रही, जौन महीना दो महीना का आयो, एक्के दिन पूरा कइ लिहो। और चला, और टिकट कटाई के हम तो कही थे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है भौजी, हम आजे निकरी थे, आजे के आज। अम्मा, ए अम्मा, भौजी, ए भौजी, अरे कहाँ बाटू सबे जनी? अरे दादा, हमार बेटा हुआ आई गए। अरे हमार सुगना आई गए। आवा हमार बच्चा, आवा बैठो। ये हमार पुतनुआ तू। बतायो नाई, अचानक आइ गयो। का भा भैया, ऑफिसिया में छुट्टी होइ गए का? छुट्टी मनावे आए हो गौवा? देख अम्मा, तोसे तो झूठ बोले के नाई है। हाँ, कई दिन झूठ बोल के काम चली। उ का है ना अम्मा, ऑफिसिया से हम निकाल गए हम। उ का है हमार बच्चा? अम्मा रे, हमार दीदा उदा नाई लागत रहा। काम का होइ गया है, हमार मुड़वा उड़वा बहुत पिरात है। ई नाते हम काम वाम नाई कर पावत रहे ऑफिसिया में। अब की जब से गए तब से और नाई दीदा लागत रहा हमार। तब बसवा हमें भगाई दीस ऑफिसिया से, निकाल गए अम्मा। तो यही नाते हम चला आए गाँव कि यही खोल ले कोनो दुकान उकान, नौकरी उकरी, यही गाँव हेर लिया कुछ करब धरब, अपन यही रहा तोहरे सबके साथे। हाँ, तोहरे सबके बिना मन नाई लागत हुआ हमार, ई नाते हम चला आयन। का होई गा हमरा पुतवा का, इतना नीक सुख रहा, कौन का भगवानो नहीं दिए खाए दिया तहिन, अम्मा अच्छे से करत धरत रहा, अपन ऑफिस से पैसा भेजत रहा, अपन नीक चुक रहा, का होई गा हमरे पुतनवा का? अच्छा बाबू, तू चिंता ना करो, यही रहा, अपन यहीं से हमरो देखभाल तोहार करा जाई। हाँ, नहीं, बाहरे देश परदेश रहब, कुछ हुआ जाए तो हमरो नहीं वहाँ रहब कि तोहार ख्याल रख पाई बाबू। सहिया करे जौन चला आयो, नीके करे दादा, हमरे बच्चा के कुछ ना हुए, हमरे आँखी के सामने रहे, जिए जागे। हाँ। अरे हे दुलहिन, दुलहिन हो, अरे कहाँ मरुआ आई गयू? पुतवा काटो बिटिया लुआ, अरे हमार बेटवा है तोहार मनसेधू, आ पानी दाना दई दियाओ। घर में दुलहिन बन बन बैठी हूँ, जब बने के रहा तब बनी नाई, आज दुलहिन बनी बैठी ही, मर्द आए बाटे नाई कि ला पानी दाना दई दियाई। अरे जी आई गयो? हाँ, आई गए। का चाहत रही ना आई? अरे नाई जी, हम काहे ऐसन चाहब कि तू ना आओ? हम तो चाही था हमरे पास हमेशा तू रहो, हमेशा हमार परिवार सुखी रहे, सलामत रहे, हम तो ये चाहब। हाँ, तो जौन चाहत ही तौने हुए, यहाँ से हम यहीं रहबै, कहूँ नाहीं जाब देश परदेश। हाँ, कचाई गए रहा रहे वहाँ, हमार तबीयत खराब है ना, ते हम भाग गए। अब हम कब्बो जाबो नाहीं करब, यहीं रहबै। जा हमरे कती एक लोटा पानी ले आओ। बुराई जी, अब आई हम जाके पानी लेके आए था आप कती। अम्मा, कहूँ भौजी नाहीं देखात ही? अरे बाबू, यहीं कहूँ होई मोटकी। हाँ, खाए खाए सूते के बाटे और कौन कमाए होई? वहीं कहूँ सूती बैठी होई एक किनारे। अरे अम्मा, ऐसा ना कहो भौजी के बारे में, भौजी तो बड़ी सुंदर रही। वही काम करे चाहे ना करे, सुंदरता तो है भौजी के पसवा। हाँ, दहिजरू पूत है, वो सुंदरता लइका तो चाटे खाए। अरे हम्मे तो चाटे खाए। का कहे? अरे हम कहेन हुआ दिमगवा के भौजी ना चाटी आई के, उहे कहत रहे अम्मा। अरे देवरू। अरे हमार भौजी। कब से अगोरी थे देवरू तहार राह देखी थे। इतना देर काहे लगाई दियो आवत काए? अरे भौजी, जानत हिउ हमार साधन वाधन तो रहा नाहीं, दूसरे के साधन पे बैठ के आई थे तो देर सबेर तो हुअबे करी भौजी। कितना प्यार बाटे देवर भौजाई में, भगवान केहू का ई प्यार के नजर ना लागे। हाँ, कितना देखो, तुरंत उठते दुनो गले लग गई एक दूसरे के, कितना नीक लागा देख के। आ मेहररुआ के तो जैसे मर्दा के कौनो मोहब्बतवे नाई है। हाँ, दलिदरिनियो आए के कहत, "ए जी आई गयो।" और उनका खुशियाँ नाई भाई भौजी के देखो इनके। हमार मोटकी पतोहिया तो बड़ी नीक बाटी, बड़ी प्यारी ही, भले काम काज एक्कौ नाई करती घर का, लेकिन एकरे दिल में बहुत सबके लिए मोहब्बत है। हाँ, हम तो जाने रहन देवरू तू नाई आइबो। अरे भौजी, ऐसे कैसे हो सकत है? तू बुलाओ हम ना आई? तोहरे लिए तो हम अपन जान निकाल के दे दियब, ई तो आवे आवे की चीज हुए। मेल मिलाप होई गए हुआ तो आओ बाबू, बैठा हमरे लगा। ये भौजी के लपेटे रहबो 10 घंटा। हाँ, नहीं केहू देखा तो दूसर कुछ समझ जाए। वही जगह जौन समझे को समझे दियो। हमार भौजी बहुत प्यारी ही, ई नाते उन्हें हम गले लगाई ला। हाँ, चाहे जे चाहे जो समझे, हमसे ना फर्क पड़त है। अच्छा, आओ, आओ, बैठा हमरे लगा। जाई हम अपने देवरा खत्ती चाय बनाए लाई, इतना दूर से थका माना आए हुए। हे जी, लियो पनिया, लियो पी लियो, ले आयन। अरे देवरू, पानी पियत हो? अच्छा पी लियो। देखो हम तोरे खत्ती चाय बनाए के लेके आए हैं। हम कहना तना दूर से थका माना आए हुआ, बोला एक कप चाहवे बनाए लाई अपने देवरू खत्ती। ए जी, लियो पनिया पी लियो, ओकरे बाद में चाहवा पियो। नहीं चाहवा पी के पनिया पीबो तो दतवा सीकी। ये तुमसे कह रहा पानी लावे का है? हमरे प्यास वास नाई लगा है। हमें तो अमल सताए बाटे चाय का। ए भौजी, चाहवा लइके वहरिया काहे खड़ी हू? अउती नाई हमरे लगा। आओ हम चाहवा पीबे। हमें फूक फूक दियो हम पी। हमरे अमल सताए बाटे चाय का। चाहवे तो मना ही करत रहा हमारे पिए का। नीक भा बनाई लाई। भागो यहाँ से, हटाओ, ले जाओ यहाँ से पानी दाना, हमें नाई चाही। हमें तो चाय पिए का, चाय भौजी लावत ही। ठीक है जी, जौन तोहार मन है तौने पी लियो। ये हमार देवरू, आज तुम्हें हम फूक फूक अपने हाथे पियाई। छोटका दुल्हन, अब खड़ी ना रहो, जाओ दाल भात और कटहर के तरकारी और पातर पातर रोटी पाथ दियो। मार बेटवा आए है, सौकेरे बन जाई, सौकेरे खाई आई। हाँ, एक दिन का, 2 दिन का ट्रेन में सफर जनते हू लागत है, थका माना, और ट्रेन में खाना नीको नहीं रहत है। जाओ हाली हाली बनाई दियो कि सौकेरे दुई कवर हमार बेटवा खाई लिया, ठीक है? ठीक है अम्मा, जाई था बनाई था। हाली हाली गोबरा झबिया में धई के बहाई आई। हाँ, काम रह जाए। लाव आज मटकी के पछवा से पकड़ी आई, मटकी आज खुश होई जाई। हाँ, इतना दिन से अपने पास नाई आवे दिया थी, कान का होई गा है एकरे। हाँ, इतना मन लागत है हमार, पर हमार मन तोड़त ही मटकी। लागत है हमरे प्यार में कुछ कमी होई गा है, ई से मटकी हमसे दूर दूर भागत ही। लाव आज हम पकड़ ले मटकी का पिछवा से, तो के जाने मटकी मनहग होई जाए। अरे बाप रे दादा रे दादा, अरे देवरू, ई का करत हव? देवरू? अरे हम तोहार मर्दा हुई, मर्दा। अरे मटकी त कहाँ है, कौने खाब में डूबी है? अरे देवरा काहे तोर तोका पकड़ी? तोर मर्दा पकड़ी कि तोर देवरा तोका पकड़ी? अरे जी आप हो, हम जानी देवरू हुआ, ऐसा उन्हों मजाक किया करत ही ना, तो हम जानी वनही हुआ। आप हो, तब काहे पकड़े हो, छोड़ो हम्मा। अरे बाप रे, मटकी ढकियल काहे रे, रे? अरे जब आप नाई समझते हो तब का कही? अब केहू देखे आवा गवा लाग रहा था, अम्मा देख लिए, भल केहू देख लिए, तो का सोचिए, इनके सबके कमरा नाई मिला था प्यार मोहब्बत करे का, इनके सबके घुरवे मिला था गैया का। ये मैं आगे रोमांस करा था, तो वही मारे तुम्हें हम झटकन तो तू गिर पड़े आओ। जा हमार दादा मारी हमार कमरिया तूर के धई दियो। वैसे पतर सुर तहाय आसान, और तू देबू हमार कमर दीदा है, नहीं का तुम्हें पकड़हू लायक नाई है। हाँ, तो आइंदा से सोच समझ के पकड़े, बताई देई था। नीक करीन भौजी जौन भैया को उठा के पटक दी। अच्छा उठाओ, अब सूता ना रहो, जाओ जल्दी से जाओ। का नाम है, हमरे कती आम लई आओ, हमें आम खाए के बड़ा जीव करत है। ठीक है बाटे, 2 किलो लई आयो, कम से कम दुई टाइम चलाए। बढ़िया दशहरी देख के पकनारी लइके आयो। और हाँ, आधा किलो कपुरिया लइयो, हमें कपुरियो हमार बड़ा नीक लागत है, चटका चटका खाबे हम। जाओ लइके आओ बजरिया से, बहुत मन करत हमार खाए का, हाँ नाही का। अच्छा, ठीक है दादा, हमें उठे दे तो हम जाई थे लइके आई थे। हाँ, मारी कमरियो तूर दियो, अब आमो लावे कती हमें पठावत थियो। हाँ, तोहरे अस मेहरारू काव कही। कुछ ना कहा, जाओ जल्दी से लइके आओ। भौजी, ए भौजी, बड़ा मन करत है। का देवरू, का मन करत है तोहार? अब का बताई, हमरे बड़ा लाज लागत है। अब इहे कही है ना कि कहूँ तू हमसे मिलाओ। अब बताइबो कहाँ मिली? भौजी सुना, तुम्हें पकनारी खाए के मन करत है, कपुरिया आम खाए के मन करत है, तो हम का कही थे, भैया मलौआ लई है, तो उ खाई बाद में। चलो हम इही लागे, तुम्हें वही बगिया में कपुरिया आम पकनारी कुल तूर तूर खवाई था, और वहीं चलो, वहीं तनी मिल मिलाप करा जाई हमरे सब। हमार बड़ा मन करत है, वही प्यार मोहब्बत करब तुमसे, और नहीं घर है ना, केहू देख वख ले तो हो जाई बवाल। तो वहाँ रही एकांत में नीके रही, खड़ी दोपहरिया है, केहू देखो ना पाई हमरे सबके। ठीक है भौजी, का कहती हो? अरे देवरी जान, तू कहा तो ना हम करी, तोहरे लिए तो हम जान निछोर कई देब। ई तो अगिया बगिया में मिले मिलाप के चीज हुए। चलो, हम तो कही थे देर ना लगा, हाली हाली चलाओ। हाँ, हाँ भौजी, तब चला। आज हम फैसला कइ के रहब। इतना दिन होइ गा है हमरे मनसेधू का, लेकिन हमरे वरियन एक्का दिन ताकत नाहीं। का होइ गा, वा भौजी, वा भौजी, वा भौजी। ई भौजी कुछ कराए वराए खवाए तो नाहीं दिन देउरा का, अपने बस में कइली। हमें लागत है खवाए पियाए का अपने कब्जा में कइली। सारा का कमाई हबस लियत हिन, जौन कमात धरत रहिन, वो कुल लइ लियत रहिन। कहाँ, कहाँ, कौनी ओर चला जात रहा। हमें कुछ समझ में नाहीं आवत, हमार मर्दा तो हमरे हाथ एक तरह से निकल गए। हमरे वजन तकबे नाहीं करत कि हमार मेहरारू हुए, न लगे सूतत, न बैठत, न मानत, न मोहात, न बतुआत, न लड़कन का ध्यान है, केहू के नाहीं। हम कहाँ जाई? आज फैसला हम कइ के रहब। हाँ, चली था बूढ़ा से बात करी था कि तहार बेटवा ई कौन मेर होई जात है। उहे बड़की भौजी वन्हा देखात ही और केहू वन्हा देखात नाहीं है। ऐसे नर्वस हुए काम नाहीं चली, सीधी बने काम नाहीं चली। अबे तक सोचत रहन होई जाए दियो, जाए दियो, लेकिन अब बहुत हुअत जात बाटे। बहुत बर्दाश्त करिस ई दखिनाही, अब दखिनाही बर्दाश्त नाहीं करी, बताई देई थे। चली था बुढ़ंचो के आवाज बारे नोच के बताई थे, जौन वो हमरे मर्दे का समझावत पखावत नाहीं ना, उन्हें बताई थे, उन्हें देखाई थे, आँख खोली थे आज हम चल के। अरे दुल्हनिया, का भय? बनाए बनाए भय? अरे बनाए भय, वो तो ला दे कवर दे दे, खाई ले। वो खाही ला तो देखात है कि ला खाई ले, या दहिया बनाई ले। चार बधवा चान बनी रही। हमार दिया नाई देखा तो तोहरे सब की कतना झुरात जाई थे टेंशन के मारे। कम से कम हमारा बारे में सोच लियो तोहरे सब। का होइगा तुहे दादा? ठीक ठाक तो देखात है, खात पियत है, घर में है, अपने मनसेधू के साथ है। कौन दिक्कत होइगा तुहे? मनसेधू साथे? कौन मनसेधू? कैसन मनसेधू? हम तो नाई जानी कौनो मनसेधू का सुख है। वो जब से आए बाटे हुआ भौजी, भौजी का नाम जपा था, भौजी के पीछे रहा था, हमरे तो बारे में कुछ सोचबे समझबे नाई करतीन। वह हम जैसे लागत है घर के नौकरानी चाकरानी हुई, काम करी था घर के, खाना पानी बनाई देई थे, परस दियाई था, खाई लिया थी, ओकरे बाद में चला जाते ही। न मेहरारू पर ताकत ही, न मेहरारू के लगे सुतत बैठत ही, न लड़कन के देखत ही। उनका तो जैसे कौनो चीज से मतलब है खत्म होई गा है, कौनो चीज से मतलब नाई है। ना रुपया पैसा हमें देतीन कुछ कि हले जौन घटा बढ़ा हुआ ले खरीद ले, कुछ नाई, ना प्यार मोहब्बत देखौतीन, ना लगे बैठतीन। हम कहाँ जाई बूढ़ा, बताओ तू ही। अरे बहिनी, गलत नाई समझे, चाहे मार बेटवा उ कुल मेर के नाई है जानियो, जौन कहती भौजी भौजी पीछे लाग है। का है भौजी पीछे लाग है? नाई रही तो भौजी कुल ओकर कर धरत रही, कपड़ा से लइके छाटत कचारत रही, खाए से बनाए लइके कुल दियत दियत रही, हर चीज, कौनो चीज के कमी नाई हुए दियत रही बहिनी। त का है? कुल नाई सोचे चाही, गलत सोचबो तो गलते रही जानियो। ऐसे केहू का बदनाम नाई कई दिए के चाही। अगर भौजी भौजी करत है तो के जाने थोड़ा प्यार मोहब्बत है भाई भौजी और दियावर में, तो अपन बोल बतुआई लेते हैं, तो एकर मतलब ई नाई है कि गलत मोहब्बत कहाओ, गलत बात कहाओ। तो हमें बूढ़ा कुल देखात है, लेकिन तोहरे अखिया पे पट्टी परा है ना, तुहे थोड़ी ना देखाई। एक दिन देखाई, जब कुल खत्म हो जाई तब देखाई बूढ़ा। अभी हमरे बात पे विश्वास नाई है। हम जानी तो भतार काटी हमरे मर्द कराए खवाए के अपने कब्जे में कैली है, लेकिन तुहे नाई देखात है ना बूढ़ा, ना देखाए। चला कौनो बात नाई बाटे बूढ़ा, तुहे हम सबूत के साथे मिलब बूढ़ा, सबूत के साथे। ऐसे नाई, तुहे हम सरेआम देखाई, तब तो तुहे विश्वास परी ना, हमरे बाती का विश्वास करब। भाई घर हमार टूटत है, हमार जरत है, तो हम ही दर्दिया हुआ, तुहे नाई हुई बूढ़ा, तोहर तो कुल बीत बिताई गए। अच्छा रुआओ ना, यहू पे बात हुई, ठीक बाटे? ला, ला दे दे, दुई कवर खाई ले जाई सोई। अब संझा का हम बात करब, तू टेंशन ना लियो, ठीक है? ठीक है बूढ़ा, का कही? अच्छा ये बताओ, कच्चा का अमवा बाटे? नाई अम्मा, अमवा तो खत्म होई गए। बहिनी, चटनी खाए का बड़ा मन करत रहा। हाँ, एकदम जैसे सदवा अदवा जिभिया का कुछ पता ही नहीं चलत। तो का कही दही, जौन अपन बगीचवा बाटे, नियरे नियरे बाय कच्चा कच्चा आम अभी पाकल नाई है। जाओ है चाट तुर लौती, अब चटनी पीस देती तो हम चटनी भात खाई लेतन, बड़ा मन करत हमें चटनी भात खाए का। ठीक बाटे अम्मा, हम तूर लाई थे, लेकिन संझा का बात करियो, बताई देत है ना, हम खाना पानी कुछ नाई बनाई, हड़ताल कई देब घरा में, बताई देत है। जतने हम सीधी साधी हम ना, उतने सब हमार फायदा उठाई है। ठीक है, हम लेके आई थे, जाई थे आम। हाँ, हाँ, जा बहिनी, लेके आओ, जा हाली लेके आओ, ठीक है, देर ना लगाई। ठीक है बूढ़ा, लाई थे। अरे दखिनहा, कहाँ जात हियो? का भा ललका जिज्जी, का बा, कौनो काम रहा का? हाँ बहिनी, कच्चा आम चाहत रहा, हमार बेटवा जिद ठाने है, कच्चा आम का चटनी देबो तब हम दाल भात के साथे खाबे। एकदम परेशान कई के धर दे, हम कहेन बाबू खाए लेबे, सझवा के ले आई, लेकिन नाई लीला था दहिजरा पूत, का त इही लागे चाही त इही लागे चाही। अब कहाँ से वका हम लाए, इही लागे दई देई, बताओ तो ही। हम कहेन जाई दखिनहा कहाँ देखियो, उनके किहाँ हुआ तब अपन पीस दिया तन चटनिया, हुर लियत पूत तवा, लेकिन अब सुनते नाई बाटे हमार बतिया। त बहिनी हुआ त दई देती कच्चा आम। अरे ललका जिज्जी, ये हमहू जात रहे आम तूरे, हमरे बूढ़ो का चटनी खवा से लागे, अनहो का जिभियो भी कहती सदवे ना पता चलत है, ले आओ तनी चटनी भात खाए के जीव कहत है, तो ये जात रहे नमवे तूरे, ना हो चला हमरे सथवा तू तूर लायू, अकेले केतना तूर पाइब हम। तो अच्छा है दखिना, चला तोहरे सथवा तूर के लाइत है, तब दहिजरा पूते का दीत है खाए का। ए बहिनी रुका, हमहू चलीत है, के जाने अकनारी पकनारी चूबे करा हुआ, रतिया आन्ही आए रहा, तो लइ लीत है झोरवा, के जाने दू ठो चार ठो पाइ जाई पकनरिया, तो चटनिया भतवा के सथवा पकनरिया खाब तो बड़ा नीक लागी। आ तोहरे सब है जानित है, इने बीने तो जाबू नाई, तो चली हमही दू चार ठो बीने लाई अपने खत्ती। तो चला बूढ़ा तू चलो। अमवा महिनवा के झूमे डरिया, तनी ताका ए दौरू हमार वरिया। आ का भौजी दौरू दौरू लगाई हो? बलमू कहो बलमू। अमवा महिनवा के झूमे डरिया, तनी ताका ए बलमऊ हमार वरिया। ऐसे गाओ हो भौजी। जा देवरू। हमका हमें से चुराई लियो, दिल में कहूँ तुम छुपाई लियो, हम अकेले हुए ना जाए, दूर तुमसे हुए ना जाए, पास आओ गले से लगाई लियो। ए भौजी, सही में जतना तोहरे में बात है ना, ततना दखिनहिया में नाई, कलूटी में है। हरदम घुघटारी घुघटू अड़े, या गल्ली कहूँ वह गल्ली, हरदम कमाए में लाग रहा थी। ए भौजी, सही में अगर ना भय हुआ तक तू लड़का लोहरी ना, तो हमका छोड़ देते, तिलाक दे देते। हाँ, ऐसे मेहरारू भगवान केहू का ना दिए हैं। हमें तो बिल्कुल नहीं पसंद रही हमार मेहरारुआ, लेकिन मजबूरी बस, वह लड़का के नाते राखे हम, नहीं तो ना हम रखते नाई। अब वो नाते अम्मा बजनते हैं, कहिए काहे छोड़ छड़वल करत है, यस वस। यही नाते हम ना राखे, नहीं तो हम भौजी तुम्ही सब बियाह कर लेते, और कुल हो जा छुट्टी, अपन तुम्हार मेहरारू बन जाती, कितना नीक रहत भौजी। हाँ, मजा ही मजा रहत। अम्मा कहूँ नजर नाई आवत है कच्चा कामवा, कुल पाके पाक देखात है पेड़वा में। अरे बहिनी, वो देखा अगवा, अगवा चलो तनी भर, वो देखो कच्चा कच्चा तो देखात है। हम चश्मा लगाए हैं तब्बो हमरे लौकत है, तोहरे सब बेचश्मा कनाई देख पावत हो। हाँ, दखिनाही देख अम्मा फुराई देख लिहिन, वो का कच्चा कच्चा अगवा तोरे समानवा लाल लाल बाटे, वो लाल छाऊ है लेकिन पाक नाई है, कच्चा है, तूर ले। हम तो कही था और अगवा चल गई। ए भौजी से बैठी ना रहो, तू चुम्मा दे दियो हमें चुम्मा, तोहर चुम्मा खातिर हम बेताब है। अरे तो दौरू के रुआकत है, ले नहीं ले तू, ई जिस्म तहार, ई ओठ तहार, ई गाल तहार, ई बदन तहार, जहाँ मर्जी तहाँ चुम्मा ले ले आओ। हाँ, ई के हुआ हरिया खुसुर फुसुर करे हैं। ये अम्मा, ये ललका जीजी, तनी हरिया देखा, वो देखा कहाँ कौन मर्द मेहरारू चपक के बैठा है दादा बगियावा में, शर्म लिहाज कुल खोए हैं। अरे फुरा है अम्मा, हाउ देखा क्या शर्म लिहाज नाई बाटा, ये सब बेशर्मी खद पार कर दिया है, कमरा नाई मिला रहा ना दोनों परनियन के, देखा कस लादा बाटा एक दूसरे के ऊपर, कस भरे बाटे दहिजरा पूत। अब केहू आवे जाए, भल लड़के आवे ली ना, मन छुअरे देख लिया, कहे हो देखो, ऐसे तो लड़कवे बिगड़त है। या मोरी मैया रे दादा रे दादा, हमरा तो देखे घिन लागत है, शरम लागत है, नन के करत नाई शरम लागत है, दहिजरा पूत भतार काटी काए। जाओ दादा, आज पानी पियब अपार होइ जाई हमार। हाँ, देख लिया बताओ। अच्छा, तनी देखी के हुए, कहूँ अपने गौवा मोहल्ला के हुए त नाई, तनी देखे रहब त जाने रहब कि के हुए, कौन बैठा रहा ना, ऐसा मनम दिमागम खोपड़ियम घूमी कि के रहा, भल देख लिए हुए, तनी अगवा देख के देखी त के हुए। ए हे बूढ़ा, लोप होई गए, लोप होई गए बूढ़ा। ए ललका जीजी, अरे चली आओ दादा। अरे जका समझा जाता है गौवा मोहल्ला टोलवा का नाई, वो अपने घर ही का निकला। अरे कल्ले में आई बूढ़ा, कल्ले में, नहीं भाग जाइए दूना मिला। आओ बूढ़ा, आओ, दिखाई दी तो। दूध का दूध और पानी का पानी करा दे सरेआम, तो से कहत रहन ना कि सबूत के साथ मिलब। आज सबूत दिखावे के वक्त आइ गया बूढ़ा। आओ, आओ, कल्ले कल्ले आयो बूढ़ा, आओ। देखा बूढ़ा, देखा, अपने आँखी से देख लिया, दोनों आँखिया चिदुअर का। जो तोसे कहत रहन त हमरे बाती का विश्वास नहीं करे रही ना बूढ़ा, नहीं करे रही ना, अपने बेटवा पे ज्यादा तुम्हें भरोसा रहा, अपने बड़की पतोहिया पे ज्यादा विश्वास रहा, लेकिन छोटकी पतोहिया तनिक रत्ती का विश्वास नहीं है तुम्हें। तो देख लिया अपने आँखी से, तू आज सरेआम देख लिया, इनके दोनों जने का करत है, सरेआम रंगरलिया मनावत है बगिया में आई का। छुप छुपाई के देखा के, देखा बड़की जिज्जी के, हमरे कलुआ के पापा के बाहों में परी ही के देखा, देखा कुल कपड़ा और लत्ता निकारे के परी ही। इसका भौजाई अपने देवर के बाहों में पड़ा रहा था बिना कोनो संबंध के। हम कहत रहन ना बूढ़ा कि इनके दोनों जने के बीच में संबंध है, लेकिन हमार बात नाय माने रही ना। देख लिया, अपने आँखी से देख लिया। यही नाते कलुआ का पप्पा इतना दिन से हम मनाए छुआ छिरकत रही, काहे कि वह दूसरा जगह मलगुड्डा मानत रही, मलगुग्गा। हमरे लगे नाय आवत रही, हमसे नाय बोले बतुआए, हम नाय माने में जाने, मनाए माने मोहाय। हमरे लगे नाय सूता बैठा, यही नाते बड़की जिज्जी के नाते। देखा बड़की जिज्जी से प्यार मोहब्बत करत हिन, उन्हें अपने गोदी में भरे हिन। देखा बूढ़ा, बिटिया हमार, ई हमरे छोटके बेटवा कस बाहों में कस परी ही दादा, ओकरे गोदी में कस सूती ही, शरम लिहाज कुल खोए खाए का। देखा, अरे हमारी मैया, आज हमें पूरा खाना पानी नाहीं धसी, आज हमार मौतिया पक्का लिखा है, आज हमें सरगवे धरे क परी दादा, सरगवे। दादा, हमरे चक्कर आवत है। अरे अम्मा, अपने आप के संभारो, संभारो अम्मा, नहीं दखिनैया के इंसाफ के दिलाई, संभारो। अरे बापा रे दादा, हमारी जिंदगिया खराब होइ गई रे माई। बड़की जीजी हमरे मर्दा का राख लीन। अरे बापा रे दादा, कराई खवाई दीन, हमरे मर्दा का अपने बस में कइ लीन। अरे हमारे बपई, अब हम कहाँ जाई? हमार जिंदगिया खराब होइ गए, हमार संसारवा हमसे छिन गए दादा। ए छोटका पतोहा, तू घबराओ ना, हम इनका दूनो जने का बताई था, इनका दूनो जने का हम सबक सिखाई था, तू परेशान ना हो। या है जा कटवा उच्छन नगाड़ा, तोका भाई गई माई लूट के लइके जाए। ए ताई चरक पुतवा, ई का करत है रे? ई का करत है तै दूनो मिला? अरे बाप रे बाप, ई तो ललकी, दखिनाही और तो और बूढ़ा आई गई हो देवरू, अब का होई? अब का बताई का होई दादा, हमार खुद हालत खराब है। अम्मा का दिया, अम्मा देखा थी कितना कर दिया नहीं। लागत है हमार मेहररुआ अम्मा के सरेआम हमरे सबके सच्चाई देखाई दीस। हमें तो ये लागत है। दहिजरू पूता नाई का, तू ई कुल करत शरम नाई लाग? महतारी समान भौजाई का तू राख लिहा, इतना बड़ा पाप करत तू तनको शरम नाई लाग? चुल्लू भर पानी में डूब मरी जाए चाही, धसी जाए चाही, कुल करमवा करे से पहिले मारे नौवा डुबाई के हमार धई गया था। या कुल संस्कार दिए रहन हम तुम्हें, दहिजरू गाड़ू नहीं का? का बताई, उछिन्न होई जात, ऐसन पूत केहू भगवान ना दिए, जैसे हम्मे दे दिन हमरे कोखी में डाल दिन का दहिजरा पूत है काय। जैसे बाप घटिया रहा, तैसे औलादवा घटिया निकली जाए। वो 70 करमावा 70 मेहरारू राखत चलत रहा, और वही के पानी ताई पाए वही का। हम तो सोचे रहन कि औलाद हुआ हमार, हम जौन कहा तौन करी, हमार पुतवा हमार बात मान के रही, इज्जत अबरूक से, हमरे मर्दे खान नाई निकरी, लेकिन वही के पानी पाए गा, वही के ढाटी सीख ली, जौन उमर के तो वराई गा अपना, लेकिन हम्मे जाने के छोड़ के दहिजरा पूत नहीं का अपने औलाद के साथ है। से मेहरारू नाई रही तोहरे, तोहर मेहरारू का मर्द हसुआराई गए रही, जौन तू भौजाई के राखत चलत है, शरम नाई लाग कि मेहरारू लड़का रहते हुए हम चली दूसरे के मेहरारू के राखी, अपने भैया के मेहरारू के, अपने भौजी समान, अपने महतारी समान चली हम भौजाई के राखी, शरम नाई लाग, मछहू दहिजरू पूता नहीं का, आज नास निर्बंस होई जाओ। अरे अम्मा, तू तो सारा अपना। अरे भले दादा, हम का करी, एक तो हम नंगी पुंगी हन, हम कौनी ओर जाई, कुछ समझ में नहीं आवत है हमरे। दहिजरू पूता तोहरे ही नाते बा, तू ही मन करत रहा, मन करत रहा, करे रहो नहीं हम। इतना बुरी तरीके से तो नहीं फंसते दादा, वही तो बूढ़ा जानत हूँ, हमार मर्दा जानी तो हमें घर से भगाई देई कि तू कुल काव करत चलत हो। अरे दादा, आज तो हमार खैर नहीं, हम का करी दादा, हमें तो बहुत बुरी तरीके से तू फंसाई दिया। आज तो तू हमें मरवाई के छड़बो, मरवाई के। मने बेचारी के रुआवत रुआवत बुरा हाल बा। एकरे बारे में नाई सोचे तनको, हाँ? एकरे बारे में न तनको सोचे। बेचारी जौन काम कहा तौन करत ही। अब इज्जत आबरू से अपने घर में रहत ही। इतनी सीधी सादी पतुआ बाटी हमार छोटकी पतोहिया, लेकिन मारे एका धोखा देके ना बहुत गलत काम किए हो, तो भगवानो ना माफ करी, जान लिहा। हाँ, जस तू करत है ना अपने परिवार के साथे बहुत गलत करत हो। ई केहू करत नाई ऐसन जस तू करे हो दहिजरू पूत, हमरे बेटवा हो ना, हमरे औलाद हो ना, लेकिन यस तुहन नाई करे के चाही। सही में मने कहा तो इतना टूट सराप दे देई, इतना मार देई ना कि आज तू सुधरी जाओ। कह दे अम्मा, टूटा सराप ना, टूटा सराप वो हमरे हिन के ऊपर आ जाई, दूसरे के ऊपर ना आ जाई। वही जैसन ये करे हन के करनी नहीं जनी है। हम अपन लड़का बच्चा ले ली था, चली जाई थे घर द्वार छोड़ के। अब हम ये घर द्वारे एक छिन नहीं रहा। जब ये मर्द हमार नहीं है तो हम केकरे साथे यहाँ ये घर में गुजारी? अब हम नहीं रहा अम्मा हो, हमें माफ करो। हो सके तो माफ कर दियो, हम जाइत बाटे घर द्वार छोड़ के, अब हम नहीं रहा, नहीं रहा अम्मा महतारी, हमें जाए दियो, गोड़ धरी थे। बहिनी ऐसा ना कर, अरे ऐसा ना कर बहिनी, भटक के रहा हुए दहिजरा पुतवा का हम समझाई बुझाई बच्चे, ऐसे ना करो। ये हमार लाला तोहरे सब हमरे घर का इज्जत हो, ऐसे चली जाबो तो दीन दुनिया समाज हमरन के मुँह पर थूकी आए के बहिनी। जानत बाटे आगे पीछे हमरन के केहू नाई बाटे तोहरे सबके अलावा, और तोहरे सब घर द्वार छोड़ देबू तो हम कहाँ जाब? हमार बच्चा ना जाओ, ये हमार पुतवा ना जाओ। अम्मा, हमें माफ कर दो, हमें जाए पड़ी। जब हमार मर्द हमसे प्यार मोहब्बत नाई करते तो हम यहाँ का खातिर रुकी? जब अपन परिवार में नाई है तो बताओ अम्मा, केहू रह पाई? नाई रह पाई अम्मा, माफ करी हमें। जाई था, जाई था अम्मा। दुल्हन रुकाओ। दहिजरू पूता नहीं के, जे तो आज हमार छोटकी पतोहिया चली गई घर दुआर छोड़ के, तो तोहरा सबका सुख से हम रहे ना दियब घर दुआर में, जान लियो। तोहरा सबका भगाए दियब, अपन झोली झंडा कुल तैयार रखे, जान लियो। हाँ, हमसे बुरा केहू हुआ ही नाई, इहो जान लियो। तोहरे सबके जतने नीक समझे रहे ना, उतने तो सब हमरे आँखी में धूर झोंकत रहे। हमार छोटकी पतोहिया हमसे कह रही, पर हम विश्वास नाई करे हैं बेचारी के ऊपर, लेकिन जान लियो, आज से निगाह तोहरे सबके ऊपर बाटे। हाँ, नहीं, अपन अपन झरिया बिस्तर कुल उठाई लियो, उठाई लियो, भाग जाई हमरे घर से अगर हमार पतोहिया चली गई तो। हाँ, तो तोहरे सब घरे, तब तोहरे सबसे हम बात करी ताकती है, यहाँ कुछ बात नाई हो पाई। आओ, आओ घरे तब बताई था।